ए, उठ रे। उठ, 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 चल, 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 तोर समय पूरा होइगा, चल। तैं कौन हो रे, हैं? तैं कौन हुआस? डीजे यमराज। अरे कौन यमराज? अरे बप्पा यमराज। डीजे यमराज। यमराज हो, ये जानते तो नहीं ना, टंकी से चला आया है, बताओ क्या यमराज हो? वो मतलब मास्क का लगा, यक्को आम ना मिली बगी बात है। पूरा। ना, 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 आम यक्को ना मिल पाई। और कौन यमराज से हो? अरे हम डीजे यमराज। तो बात बताओ, तो भैंसवा कहाँ है जब तू आया हो? भैंसवा हमार छुट्टी पे गा है आज। छुट्टी पर? छुट्टी। ऐसा बात है कि हम पैदल ना चलबे, हमें लाद लेके चलो। लाद लेके चली? हाँ। तोका विश्वास ना है कि हम के हुई? तो यमराज कौन है? एंगल से यमराज। डीजे यमराज। डीजे यमराज। हम ऐसा कैसे मान ली तू यमराज हो? तो चश्मा गायब करी? हाँ, करो। गायब। लइटिया चला गा रे, लइटिया। ओ यमराज, अरे लइटिया चला गा। यार देख। अरे कैसी हो? यार देख, लाइट नहीं चला गा, तोर दिन पूरा होइगा बच्चा। ओ यमराज, दिन पूरा हमसे गलती होइगा बा। ना लेके चलो बाबा, फिर चश्मा लगाई दो, हम अंधेर है, चश्मा दे दो। चश्मा? हाँ। अरे यमराज, हमसे गलती होइ गवा, क्षमा चाहित है तुमसे हम। जय हो। यम है हम, डीजे यमराज। लेकिन अब पैदल ना चल, हमें लाद लेके चलो। अरे भाई, अरे कलयुग, हाँ मने कलयुग में का होत है प्रभु, कौन ड्यूटी दे दी है? अतना गर्मी में पैदल ना चलब, लाद लेके चलबो तब चलबे। चल, हम लाद के लेके चल। बुढ़ऊ अपना खेते में परा रहते हैं सारा दिन, कबो पानी ले आओ, कबो खाना ले आओ, सारा दिन परेशान करके रख देंगे। जनी जेठानी है, वो तो महारानी बन के बैठी रहती है, कोनो काम धंधा तो करिए ना, जैसे लागत है कुल प्रॉपर्टी हमरे नामन कइ दी है। ए यमराज, हाँ, हम तो सब 2 मिनट रुक जाओ, हम तो लड़कन का देख ले, मेरे मरे के बाद ये सारे करत का है? कुछ ना है, तोहार दिन पूर है, तू चलो। बस 2 मिनट रुको, तो हम 2 मिनट बाद सब देख लेबै। बस 2 मिनट के महाराज। चल, ठीक है। 2 मिनट। दे 2 मिनट तोका देख, तो लड़के बच्चे तोहर का कर सके। हम तो ऊपर से बैठ के देखा जी। ले जा ऊपर बैठ। नीचे। ए यमराज, देखो हम कत्ता स्मार्ट लागित है। बप्पा, ए बप्पा, लियो पनिया। बप्पा, लागत है बुढ़वा दहिजरा पुत मरि के परेशान रोज रोज करत रहा। पनिया पीते नहीं, लियो ढोको पनिया। दहिजरा पुत मरि के छुट्टी मिला। देखा तो, देखा तो यमराज, आज का कहती बात, दहिजरी पुत। मोबाइलिया का है के बुढ़ऊ के? दीदी लगे फोन लगाई। दीदी, बुढ़वा दहिजरा पुत मरि गवा, जल्दी से ना आओ, ये बगिया में हियन हियन। ठीक है, जल्दी आओ बगिया में हियन पूर्व वाले। जल्दी चल, जल्दी चल, बप्पा निपट गए रे, जल्दी चल। अबे वो पहुंच जाई तो कुल लिखवाए उखवाए ली, अंगूठवा लगवा ली, तब कुल वही के हो जाई। अरे रुको, हमारे इतने महंगी जोन क्रीम जोन लगाए नहीं के जोन का होई? अरे तू बाद में मेकअप कर लो। का भरे, कहाँ भाग गया? अरे बप्पा मर गए। कौन बप्पा? कहाँ मर गए? तो जब सोवत है। अरे तोहर मेहरवा फोन कीसे, चलो, चलो, चलो। अब देखो, 2 मिनट मेरे आवत है सपूत लोग, अब उनके देखो का करी है। ए बप्पा, ए बप्पा। अरे ये का घोड़ा था रे? अरे काहे खोली थे? अरे ये चलिया हमरे नामे कहिए रे। हे यमराज, हे यमराज, वो देखो, हमारे इनका चैनमा निकाला था, चैनमा निकाला। हम 50 ग्राम आपन शक्तियाँ दे दो, अब इनका सारन का दिखाई दी। ए, नामे को बैनामा कहिए रे। अरे हमारा बा भैया। अरे यार, तू गजब आदमी है यार। अरे टूटल बा हाथ पर यार। ये हमार होई। अच्छा, तू ले जाओ तो ठीक है, हाँ। लेकिन सोने के दांत लगवाए रहे हैं। हाँ? हम ले बाबू। कहाँ सोने? कहाँ सोने लगवाए? अरे लगवाए रहे भाई। कहाँ सोने लगवाए? वो देखो, वो देखो, दतवा, दतवा हमार, मैंने हम सोने के दांत लगवाए, कहा था सोने के दांत लगवाए, देख लो, देख लो, देख लो, देखो, मैंने कहाँ लगवाए, देखो। देखी, देखी, देखी। अरे कहूँ नहीं लगवाए ना, आज की खाए वाले मनई, मैंने सोने के दांत कहाँ लगवाई, यमराज आप समझा कर, बस 50 ग्राम में आपन शक्तियाँ दे दो, दे दो, अब इनका सारे का हम दिखाई दी, अब कि हम कहाँ होई। ये सब कुछ समय ना है तेरे पास, तार पूरा हो चुका समय, चलो। अरे सोने के दांत लाग रे। अरे हम, अरे भैया चलिए ले लो, सोने ले लो। कहाँ सोने ले लो? अरे आधा लाई था, थोड़ा छोड़ के दे। देखो, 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 दोनों पतोहिया का देखो, हमारे सोनवा कड़वा निकाले ले थी। अरे, हाँ, लइके आओ, लइके आओ, लइके, थोड़ा, थोड़ा, थोड़ा लो, पकड़ लो ना, बन के मारा सरका। देख, देख, देख। ठीक है, चश्मा हटा दी, चश्मा। हे यमराज जी, बस हमें 2 दिन का समय दे दो, बस। और तुका हम आस्की खवाइबे। हैं? आस्की। आस्की? हाँ, वो अपने यहाँ धरती लोक पे। धरती लोक पे आस्की? हाँ। अरे, वहाँ परी आस्की, यहाँ आस्की। आस्की खवा दियो। हम खवाई देबे यमराज। जाओ, 2 दिन के तुका समय दीत है। हाँ, हाँ। 2 दिन के बाद आइब, लेकिन आस्की खवाई दियो। बिल्कुल खवाई देबे। ठीक है, तथास्तु पुत्र, जाओ। का चश्मा हटा ली? चश्मा हटा। दहिजरे पुत। अरे बप्पा, तू जागा था? अरे बप्पा जिंदा है। बप्पा जिंदा है। दहिजरे पुत। अरे, अरे नहीं, अरे बापा नहीं, अरे नहीं। मने तो, अरे हुआँ कहाँ घुसा रे हरामी? अरे यार, तू कौन है यार? हुआँ कहाँ घुसा? हम ना घुसा। मने तो हमार दाँत सोने में कर दे। हाँ, बताओ, मुझे बताओ। बताओ, तुम्हें दाँत अरे बप्पा, अरे भाई यार, अरे बप्पा। मारा निकल बे। अरे नहीं यार। मारा निकल बे, मारा निकाले, निकाल दे। अरे, तो चुप हो जा रे, धोखेबाज, अरे, दाँत निकाले यार। बस, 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 तू भाई। ठीक है। तबे हम मारा निकल बे। अरे यार, ठीक है। अरे, कैसे आयो? कैसे आयो? कैसे आयो? यार, जने आई काटे। ले, दहिजरा कुछ पनिया पी ले। सुनो, एक हाँ। पानी ला रहे हैं? अच्छा, तोहरे सबे आयो, तब बप्पा करा थे। अरे, या जनी। हम मेकअप होए नहीं जाई। फेयर लवली लगा का नहीं 10 रुपया वाला। अरे, कमाओ नहीं जाई। अरे, पैसा कह दी था, पैसा कह दी था। बप्पा, हैं? बहुत मोह आई थे, बप्पा। हैं? बप्पा ठीक आ गए। यमराज लगा बैठा, सब देखत रहन। हैं? कतरा नहीं खा चार जने। तुमको सबका हम पैदा करके समझी था। हाँ। यमराज छोड़ दें तू, हैं? हाँ। कहाँ छोड़ दे यार? अरे, मतलब, बाहर निकल, बाहर निकल, छोड़ दे दादा। कैसी है हमार? हाँ, हाँ, बप्पा, ये। अरे, यमराज कैसी है? बप्पा, ए बप्पा, ए, सुनो, कथा सुना दी अब। हाँ, कथा। कथा सुना दी। चल, चल, कथा सुना। चलो, चलो, चलो। हमें घर लेके चलो। हाँ, चलो, चलो। हम आराम से। अरे बप्पा। हाँ, आराम से, आराम से, आराम से भैया, आराम से।